अम्मा, हम बिहाव नहीं करब। काहे नहीं करब? अरे अम्मा, हम जानित हमहे पागल रहन, मरे जइत रहन कि हमार बिहाव कराए देउ। हाँ, तो अब कहि देन कि हम बिहाव नहीं करब। तुम अम्मा समझो बात कही, हाँ, तुम नहीं जनती, जमाना बहुत खराब है। गाँव वाले का कहिहैं? अरे तुमका हमार टेंशन है कि गाँव वालन के टेंशन है, यू बताओ। हमका बिहाव नहीं करना है, चाहे जो कही जौन कहा है। तुम अम्मा समझो, तुम नहीं जनती हो, टीवी अखबार तो तुम देखती नहीं हो, तो तुम का जानो बिटेवा, बौरानी चल रही, बौरानी। अरे अम्मा, बस तुम यू समझो कि हम बिहाव नहीं करब। अरे तुम घर से भगा देहो, भगा देहो, हमार जिंदगी तो बच जाई। मामा गुस्सइहैं तो मामा के यहाँ हम समझा जाबे, तुम हमार बिहाव ना करो, दहेजे में बुलेट दे चाहे जौन दे, हम पागल रहन बिहाव खातिर, लेकिन अम्मा अब हम बिहाव नहीं करब। तो अपने मन का जहाँ ढूंढ ले करे जाए, हम कहूँ नहीं करब अम्मा बिहाव। हाँ, अब हम बिहाव ही नहीं करब, जब हमरे मन करी तब हम बिहाव करब, आज से नहीं 10-20 साल बाद। हाँ ठीक, रखो फोन। का हम समझाए अपने अम्मा के यहाँ, हमरी अम्मा भोली भाली, ई बिटेवा कांड कई देती हैं, अम्मा का हमरे नहीं पता है। का you phone की का रहा? अरे मामा फोन कई दीन। हेलो, हाँ मामा, बिहाव काहे मना कई देहेन? अरे मामा, तुम नहीं जानत हो, अब हम बिहाव नहीं करब। अरे मामा, बात क हमरे समझो, गुस्सा जिहो, खावा पी बंद हुई जाए। कोई बात नहीं मामा, चाहे सब बंद हुई जाए, हम कहे रहन बिहाव का यहाँ, तो अब हम बिहाव रुक के करब। अगर तुमका जो है करना है, तो बिहाव रुक के करो, ना कहूँ अपने बिटौनी का और कहूँ कइ देउ जाके। हाँ, हमसे नाहीं मतलब है, अब चाहे जहाँ बिहाव कइ देउ। मामा, तुम उनका समझाओ, ये अपने बिटौनी के चाहे जहाँ बिहाव करें, हम नाहीं करब बिहाव। अरे मामा, तुम बात के समझाओ। अरे दहेजे में बुलेट दे रहे हैं तो हम का करें? हम मांगे रहन बुलेट, लेकिन अब हमका बुलेट नहीं चाहे, हमका अपन जिंदगी प्यारी है। मामा, तुम बात समझो, जमाना कैसे चल रहा है। पहिले केरी पत्नी अपने पति के यहाँ परमेश्वर समझती रहा है, लेकिन अब की बिटेवा और पत्नी पतिन के यहाँ परमेश्वर पास भेज देती हैं। अब तुम समझो हम का कहना चाहते हैं ना? हाँ, तो यह खातिर हम बिहाव नहीं करब। अब हम अपन जिंदगी हमका जिए देव। हमार तो फाटी जाए रही यहाँ देख देख के, यहाँ कहूँ डरमन में यहाँ काट के भरे देती, तो कहूँ हनीमून पे यहाँ लइ जाके हुआँ अपने आशिक सने मरवाए दे रही। यह खातिर मामा अब हम बिहाव नहीं करब। यहाँ देख देख हम रेड़ुए अब जी लेबे, बिहाव जो है करबे नहीं करब, हम रेड़ुए रहबे। जब करे के होई मामा, तब हम बता जाबे। ठीक ठीक, तुम ढूंढे रहो। मामा, हम जानित तुम गुस्साए गयो, लेकिन अपने भांजे के जिंदगी को ख्याल रखो। ठीक है मामा, रखो, हम जानित गुस्साए गयो। जान बची तो लाखों पाए, मुत्तन लौट के अपने घर का आए हैं। भैया बताओ, ऐस जमाना चल रहा है, कम से कम 3-4 साल तो बिहाव टार देहन, यह सब देख देख। 3-4 साल हम रेड़ुआ रह लेबे, लेकिन अब बिहाव नहीं करब। जब जानब कि मामला सब ठीक होइगा, ठंडाएगा, तब हम खुदे बिहाव कर लेबे।